सामान लियावे के बाटे, कम से कम 5000 चाही। अच्छा, अच्छा दुलहिन, साड़ी कपड़ा सिंगार कुल लावे के बाटे, ठीक बाटे, पैसा तो तोहार भतार 4-5 दिन पहिले ही डाल दिहे रहिन खतवा में हमरे, हम निकाल के लाइके धइ दिहे रहन घरा। रुका, हम लइके आवत हई, लइ लिया अपन, जाओ अपन खरीद उरीद लिया जौन तुहें चाही। हाँ बहिनी, रोज के पहिने का साड़ी नाई बाटे, कुल फाट चीटी गा है, तो जाई दू चार ठो साड़ी लइ ली, आ कुल हमरे मेकअप का सामान खतम भय बाटे, कुल मेकअप का सामान लइ ली। हाँ बहिनी, अगर हमें एक टाइम खाए के ना मिले ना, तो चल जाई, लेकिन बिना मेकअप का हमें नाई अच्छा लागत है। हमार मेकअप खतम होए से पहिले हमें चाही तो चाही बस। हले छोटका दुलहिन, बैंक में से एकदम ताजा ताजा कड़ा कड़ा नोट लइके आए रहन। हले लइ जा, जा खरीदे बा खरीद उरीद लिया। हे अम्मा हे। का बा बहिनी, पढ़े जात बाटिउ? जा, जा, पढ़िया जा। और टिफिन उफिन लिहू कि नाई लिहू? भौजी दिही बड़की बनाई के टिफिनिया? हाँ अम्मा, भौजी कुल दिही बना बनाई के, हम कुल रख लिए है। लेकिन हे अम्मा, आज स्कूल में ना आखिरी दिन बाटे हमार, आखिरी। जब तक फीस नाई जमा हुई त मास्टर जी कहत रहिन कि बिहान फीस लइके आयु, अगर नाई अइबू त भगाई देबू स्कूले में से। का बात करत बाटू बिटिया? केतना भरे के बाटे तोहरे स्कूल में फीस? 5000 अम्मा, 5000। अब यार एग्जाम भी नजदीक आवत बाटे, स्कूले में से हमें भगाई दिहे त हम कैसे तैयारी करबे? अरे बाप रे बाप, बड़े दुविधा में हम पड़ गए। यहाँ एक ओर पतोह खड़ी बा, यहाँ एक ओर बिटिया खड़ी बाटी। बिटिया हमार पढ़ाई नुकसान होइ जाए अगर फीस नाई जमा करब, अब पतोह का नाई जब तो इनका मुंह बन जाई। अब हम का करी, है 5000 रुपया बाटे। का कहत है अम्मा, जमा करबू आज फीसिया? बिटिया अब का बताई, है 5000 रुपया बाटे, तहार भैया भेजे रहीन, तहार भौजी मांग ली कहीं कि हमें साड़ी कपड़ा चाही लावे के, तो अब का करी, कुछ समझ में ना आवत बा, तुहे दी कि भौजी के दियई। का एमा समझे के बाटे अम्मा, हमें दियो हमें, हमरे साड़ी कपड़ा नाई बा, हमार साड़ी कपड़ा कुल रोज के पहिने वाला फाटी के बाटे, हे लाओ हमें दियो, हम जाई बाजारे। हे अम्मा, हमें दे दे, हमार बहुत अर्जेंट बाटे, अगर आज नाई जमा हुई तो बिहान से हमें स्कूली में नाई आवे दी अम्मा, हमें दे दे, हम जमा कर दी। और रहेगा भौजी के साड़ी कपड़ा के, तो का अइसन थोड़ी ना बाटे भौजी के ई कुल आखिरी साड़ी कपड़ा हुआ है और उनका कपड़ा वे नाई बाटे, बाद में अगले महीने में पैसा भेजिए भैया, तब खरीद ली है। अगले महीने, अगले महीने करत करत तो ऐसे 6 महीना के दिन वराई जात बाटे, उहे रगड़े हई साड़ी। अब का एकदम फाट चिट जाए तब्बे हम लेबा का? हैं? आ कहाँ साड़ी बाटे हमरे जौन हम निकाल के पहिन लिये, बड़की आए बाटू महारानी बने। आ तो है नहीं जाबू पढ़े तो का बिलाई जाबू, कलेक्टराइन बनबू का? पढ़ी केतना पढ़ाई पीछे परेशान हियो। भौजी हो समझा ना, ज्यादा नहीं कम से कम 10 तक तो पढ़ लिये, पढ़ लिये दियो हमें भौजी। अम्मा रे दे दे हमें, हमें दे दे, हम जाई, बहुत देर हुआ तब आए। नाही सासू अम्मा, ई बहिनी का नाई दियो का बाटे, हमरे मर्दे का कमाई हुए तो ए पहर हमार हक बाटे, हमें दियो, हम जाई अपन साड़ी वाड़ी खरीदी। या छोटका दुलहिन, समझदार तो हइया है, का हम तोहे लोग के समझाई, लेकिन बहिनी हो, जाए दे बिटिया का पैसा आज भर जाए दियो फीसिया, तुहे हम 10 दिन में हाल हाल कैसे कैसे हम दे देब, खाली बस 10 दिन और चलाए लो दुलहिन, या दुलहिन। हाँ भौजी, 10 दिन अम्मा कहा तो बाना, हम तुहे कहूँ ना कहूँ से दे देबे, तो अम्मा दे देई। आ हमार का बाटे, हमार आज के आजे ही जमा करे के बाटे ही नाते भौजी, मान जा भौजी, मान जा, हमें दे देवे दे पैसवा। ए बिटिया लिया, भौजी नाई कुछ बोली हैं, समझदार ही तार भौजाई, ले, ले, ले जा, जमा कर दे जा। ठीक है अम्मा। करियठो भतार काटो, हमरे हाथे में लक्ष्मी आवत आओ, जौन तू छोड़ के लेके गई है ना, तुहे हम पढ़े दीत है। देखी थे तू कैसे पढ़बू, कलेक्टराइन बनबू ना, तुहे हम कलेक्टराइन बनाई थे भतार काटो, घबराओ ना तू अब। तुहे पता नाई बाटे करियठो, तू ई पैसा लेके ना कितना बड़ा गलती कर दियू है। अब देखो तहा हम कैसे सबक सिखाई थे। अरे छोटकी भौजी, ई का पियत बाटू तू? अरे बहिनी, विटामिन हुए, विटामिन लीत है। आ तू ले लिया वा। विटामिन लियत हियो? अरे बहिनी, एका पिए से ना विटामिन मिलत है, विटामिन। हाँ, अगर तुहू पीबू ना तो तुहू को विटामिन मिली, और हमरे खान ना ऐसे गोरहर होई जाबू, मोटाई जाबू, मोटाई, सुंदर होई जाबू। सही कहत हू भौजी, तोरे खान हम गोरहर होई जाबे, हैं? मोटाई जाब भौजी। अरे दू चार दिन पी के तो देखो, हाँ, लगातार जब दू चार 10 दिन, एक महीना पीबू ना, तब तुहे फर्क देखाई पड़ी। आओ, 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 तू ले लो विटामिन, आओ। आओ भौजी, लाओ, तब हमहू पी, गोरहर होई जाई। खींचा बहिनी, खींचा, जोर से खींचा। मुड़ी ऊपर कई के फूंक मारो, फूंक, कुल धुआं उड़ी जाई। ए ननद रानी, तू तो एक्के दाईं कुल सीखी गयो, पियो, पियो। अरे भौजी, बड़ा नीक लागत बाटे। हाँ, तब का, नीक तो लगबे करत है। पियो, पियो, और खतम होई जाई ना बहिनी, तो पैसा मांग के अपने माई से लाई लाई पियो चोरी चोरी ऐसे। केहू के सामने ना पियो, ठीक है? हाँ, हाँ भौजी, अब तो पीबे करब, हमें गोरहर हुआ के बाटे। हाँ, हाँ, पियो, पियो। ए बहिनी, तू पियो, हम आवत है, ठीक? हाँ भौजी, ठीक है। करिया ठा नहीं कहे, करिया भूज हई तो गोरहर कान कैसे होई जइहैं? देखत हई कैसे गोरहर होबू। हमरे हाथ से पैसा लइ गए रहू ना छीन के पढ़ाई के चक्कर में। अब तुहें ऐसे ही हम बुरी बुरी आदत सिखाई देबै। फिर देखी त कैसे तू पढ़ के कलेक्टराइन बनबू, कलेक्टराइन बनिहैं भतार काटौ। वाह भौजी वाह, अब तोहार राज समझ में आए है। इहे पी पी के तू एतनी गोरहर बाटू, अब हमहू अब इहे कुल पी पी के गोरहर होई जाब तोहरे खान। चली अम्मा, आज धोई के धई दी, हमरे नेवते धरा बाटे बर्तन ना कुल्ले। सोचे रहन देवरान आई त तनी काम का हमें कोरा मिली, कोरा का कहे और हमें खटक पड़त है। घरहुन करो, बाहरहु करो, ना घर में लग लागो तो काम ना वराए। का करी, हमार तो जिंदगी झंड बा, तबो घमंड बा। खाली बस दुनो टाइम देवरान हमार खाना बनाए लेथी, न केहू के परस के खियावे किनारे जाए, न बट्ठू चम्मच धोवे किनारे जाए, न कुछु न कुछु। हम तो धाय से घरहुन करी, धाय से बहरवो करी, खेतो बारी जाई, भैंसियो गोरू करी, कुल करी, लेकिन हमार ई देवरान ना सोचे रहन जौन उ मेर के नाय मिलिस। बड़की जीजी, हे बड़की जीजी। का हो छोटका, का बड़की जीजी, बड़की जीजी किहे हो? अरे हमार बड़की जीजी, नाई जानिउ दादा? नाही दादा, नाई जानन। का जनावे चाहत बाटू? जनवइबू तब ना जानब। का हुआ बोला? अरे हमारे जीजी, ई बूढ़ा ना अपने बिटिया का बहुत अपने खोपड़ी पे चढ़ाए हैं। आज अगर नाई रोकिहैं ना, तब बिहान का बहुत पछताइहैं। हमें तो नाई लागत छोटका कि बूढ़ा खोपड़ी पे चढ़ाए बाटी बहिनी का। का करत ही बहिनी? हाँ, इतनी सीधी सादी हैं, पढ़त ही, लिखत ही, अपन घरहू में अपन दबाई के रहत ही, ना घूमे जात ही, ना टहरे जात ही, एकदम अच्छे से रहत ही। का पछतइहैं बूढ़ा बाद बिहान का? अरे हमारी जीजी, जतनी सीधी ये अपन बहिनी देखात ही ना, उतनी सीधी है नहीं। एकदम से जहर का पुड़िया ही, जहर का पुड़िया। हाँ, नाई जानिउ जीजी, अबहिन हम अपने आँखी देखन है, रंगे हाथ पकड़न है सिगरेट। जीजी सुनती हो, सिगरेट पियत, सिगरेट। हाँ बहिनी, सिगरेट पियत ही। का बात करत बाटे रे छोटकी? सही में? बहिनी ये रही कि केहू और रहा? आय? देखे में तोका फर्क पड़ी गए होई। नहीं, नहीं, बहिनी ऐसन कुछ नहीं कह सकती, बहुत सीधी हैं। अरे जीजी, का हमरे रतौनी तौनी आवत है जौन हम नहीं देख पायन है? बहिनिये रही, बहिनिये। कहत है ना, जितनी सीधी है उतनी सीधी दिखाती नहीं। और पियत रही जीजी, पियत। छोटका, तू से पहिले मी घर में आए न, पिद्दी भर के रही, पिद्दी भर के। आज इतनी बड़ी होई गई दादा कि वो सिगरेट फूकत बाटी। ये हमारे जीजी, हम तो अपने आँखी देखे नहीं विश्वास करत रहन। हाँ, लेकिन जौन धुआं उड़ाए उड़ाए फूक फूक के पियत रही सिगरेट। ए छोटका, ऐसन कुल बात बाटे ना, तो चलो अम्मा का बताई दियावा चाहे। हाँ, बताई दियावा जा कि इनके बिटिया ऐसे करत बाटी, नहीं बिहान का और कोनो कांड करिहैं, और अपने लोग के जान पइहैं ना कि हमरे सबका मालूम रहा, तो मंगिया के बरवा नोच दिहैं का जान लिहू। अरे नहीं, नहीं जीजी, एकर जरूरत नहीं बाटे, काहे कि हम बहिनी के अच्छे से समझाई दिए है कि कुल नहीं करे के चाही, सेहत के लिए बेकार रहत है। और लड़की जात है, कुल थोड़ी ना पी जात है, पढ़े लिखे के उम्र बाटे, पढ़ाओ लिखाओ, अपन कुछ बन के देखाओ। तो समझाएन है ना जीजी, तो समझ गई हैं। तो बहिन रहे दियो बोले बोलावे के, लेकिन जब फिर कभो देखा जाई ना, तब बोला जाई अम्मा से। बहुत अच्छा किहू छोटका, जौन समझाए वो समझ गई। ए छोटका, जब आई गए बाटी तो उती बर्तनवा धोवाई लेती हूँ, हम माज लेतन जल्दी जल्दी। अरे हमारे जीजी, हम बिना कहे धोवाई लेतन, लेकिन का करी ना, हमार बड़ा तेज से मुड़वा टन्न टन्न हुआ था बाटे। जाई तनी आराम कैली जीजी, बहुत तेज से पिरात बाटे जानियो, ना तो कहे के नाई पड़त हमारे जीजी। हाँ, हाँ, छोटका, जैसे कूद कूद मार कमवा छोड़ छोड़ करत ही जौन तू कराई लेबू। जाओ, तार खोपड़ी टन्न टन्न हुआ था बाटे। जाओ, सुतो, जाओ। हाँ, हमारे जीजी जाइत है, सोए जाइत नहीं भरता। और हर को नहीं कहे, हमेशा कौनो कौनो बहाना बनाए रहती। काम करे के तो बिल्कुल जनबे नहीं करती, इतनी भर लग लागी जाई। कैसन बहाना मार दी तुरंत। आज खाइए एक बाटे ला हम ही माज के हटाई ले जाई धई दी जल्दी से। फूका, फूका बहिनी, फूका। भौजी, ई लागत बाटे सिकरटवा पनिया निया बाटे, का भीग उग गए बाटे, फुकाते नाई बाटे। फूक नाई पावत होबू तू, जोर से खींचा, जोर से। ये जन देखा बहिनी, देखा हम कैसे फूकित है, ऐसे फूकाओ। हाँ, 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 भौजी, होए लाग, होए लाग, हाँ। जानत ही भौजी, अब तो हमें सिगरेट बिना पिए ना नींदी नाई आवत है। पी ली थे ना भौजी, तब हमरे नींद आवत है। अरे, ई विटामिन हो, विटामिन, विटामिन का आदत पड़ गया बा तुहैं। तुहैं पता बाटे बहिनी, चेहरा पे थोड़े हल्का हल्का ना निखार आवे लाग है एक हफ्ता के अंदर अंदर तोहरे। सही में भौजी? तब का हमने झूठ बोलत है? ऐसे अगर भौजी हम 2 महीना, 4 महीना लगातार पी लेब ना, तो तोहरे कितना गोरहर होई जाब ना। अरे हमसे ज्यादा गोरहर होई जाबू जानियो। अरे बहिनी जानत हियो, खाली सिगरेटवे पिए के नाई हमार ई गोरहर भय है, कुछ और राज बा हमरे गोरहरी के। कुछ और राज बाटे? और का ऐसन राज बाटे तोहरे गोरहरी के? आय भौजी बताओ ना, हमहू करबे, हमहू गोरहर होए चाहित है। अच्छा ठीक है, जब इतना पूछत ही तो हम बताई दीत है। एक बात बताओ हमें, बॉयफ्रेंड वॉयफ्रेंड है तोहरे कि नाई है? बॉयफ्रेंड? ई बॉयफ्रेंड का हुआ भौजी? ई कौन चीज हुआ खाए वाला? अरे बहिनी, ई खाए वाला बॉयफ्रेंड चीज नाई हुए। अरे तू स्कूल स्कूल में जा लू पढ़े वढ़े, कोनो लवंडा वंडा पटाए हो कि नाई? लवंडा पटाई लियो, वही का बॉयफ्रेंड कहाली। तो हइन कि नाई हइन कोनो लवंडा वंडा तोहरे नजर में, पटाए वटाए हो? तौबा, तौबा, तौबा भौजी, ई काव कहत बाटिउ? कोनो लड़का उड़का के नजर उठाए का हम तकते नहीं, तू कहत ही पटावे वाली बात। नहीं, नहीं भौजी, ई नहीं। होए भौ तू गोरहर, हाँ, हमरे खान गोरहर होई हैं। हम जानत हियो, अपने स्कूल और अथु कॉलेज में रहे ना, तो आगे पीछे हमरे चार चार ठू लौंडे चुअत रही नहीं से। हाँ, हम पटाए रही ना, तो खाली बस पैसा ऐंठत रहन, पैसा। हाँ, पैसा ले ले के क्रीम पाउडर मेर मेर के कुल लगावत रहन और खर्चा करत रहिन हमरे ऊपर कुल लवंडवे, समझी? वैसे तुहूँ कहत है, पटाओ, बढ़िया बढ़िया ब्रांडेड ब्रांडेड वाला क्रीम पाउडर कुल लगाओ और गोरहर होई जाबू। ए भौजी, तब हाँ, हम कैसे लवंडा पटाई? हमरे नाई आवत है पटावे। ए भौजी, सही में लवंडवे कुल पैसा दियलिन, पैसा पटाओ तो? तब मने और का दियलिन था पैसा, अब तू पटैले नहीं तो का जानो? हमसे पूछो, हमसे, हम कितना पैसा कितना लवंडन से ऐंठे है, कम से कम लाखन 2 लाखन रुपया ऐंठे है। ऐसे नाई हमार गलवा चमकत बाटे। हाँ, खूब पैसा ले लेके सबसे क्रीम पाउडर महंगा महंगा प्रोडक्ट वाला लगाए है, तब आज चमकत है, इतना गोरहर है। आ तुहू का अगर चमके बा, गोरहर हुआ के बाटे, तब लवंडा पटाओ। भौजी, हमरे नाई आवत है, हमहू तब सिखाई दो कैसे लवंडा पटावलिन, हमहू गोरहर हुआ बाय। सबसे पहिले बहिनी तुहे ई पढ़ाई छोड़े के पड़ी, पढ़ाई के मारो गोली, समझियो? और लवंडा तोहरे नाई आवत है पटावे, तो हम पटुआई सिखाई कैसे पटाई जात है। एक काम किहू, बिहान बैग उठायो और चलियो, कहू कि हम जाइत है पढ़ाए, ठीक है? ओकरे बाद तोहरे पीछे पीछे हमहू चलब, वही झाड़ी में तुहे लइके चलब ना, हम लवंडन के मारे कुल्ले फोन नंबर धरे हई, कोनो लवंडन के लगे लगाई देब, अपन बोलियो बतुआयो, ऐसे बतुआत बतुआत पैसा ऐंठियो। हाँ, और मिले उले कहीं तो एक दिन मिल भेटाई लिहू, वहाँ का जात बाटे, आजकल फैशन है। सही में भौजी, हमें बतुआए के देबू तब फोनवा लगाई के? हाँ, हाँ, पक्का, हम तुम्हें बिहान लगाई के दिए, दो चार लवंडन के फोन लगाई के बतुआई लिहू। हाँ, 2-4-10 दिन ऐसे लगातार बतुआबू, ओकरे बाद फिर अपन पैसा मांगब चालू कर दिहू। ठीक है भौजी, तब बिहान पढ़े नाई जाब, बैग लेके खाली निकलब, ठीक? हाँ, हाँ। बड़की जिज्जी, अरे राम जी, ई का करत बाटिउ भली भय नंद भौजाई बैठी के सिगरेट पियत बाटिउ हो? अरे दखिनहा भौजी, सिकरियट का, कैसन सिकरियट? ओका सिकरियट थोड़ी ना कहालिन, ओका विटामिन कहालिन, विटामिन। हमरे सब विटामिन वाला चॉकलेट खात रहन, चॉकलेट। हाँ, हाँ, हो दखिनहा, हमरे सब भली भय सिगरेट पियब जौन मेर का बतुआत बाटिउ। ए सुना, तोहरे दुनो जनी चाहे जौन कहा, हम विश्वास नाई करबै। हम अपने आँखी देखे ना जानियो, सिगरेट पियत रही तोहरे दुनो जनी सिगरेट। रुकी जाओ, हम बड़की जिज्जी का बुलावत हई। अतनी तोहरे दुनो जनी गिरा कट्टिन बाटियो दादा, हाँ, सिगरेट पियत बाटियो। बड़के चच्चा, ए बड़के चच्चा। का हो बहिनी दखिनहा? अरे बड़की जिज्जी, तोहरे घर के मेहरारून का खाना पानी से पेट नाई भरत है का? हैं? ई नंद भौजाई मिलकर बैठ के सिगरेट फूकत रही। किया है बड़की? अरे अम्मा, दखिनहा आही और कहत बाटी कि तहारी ए छोटकी पतोहिया और बहिनी दुनो जनी मिलकर सिगरेट पियत रही, वो अपने आँखी देखी से। अरे, ई का कहत है बड़की? हम नाई कहत है अम्मा, ई दखिनहा कहत ही। हाँ महतारी, हम अपने आँखी देखे न तोहरे ई छोटका पतोहा, तोहरे बिटिया का सिगरेट फूकत रही दुनो जनी। छोटकी, ई कुल का कहत ही दखिनहा? बोल ए बहिनी बोल, ई कुल का हरकत करत है ते? अरे बड़की जिज्जी, ऐसन कौनो बात नाई बाटे। हौ देखो जो एक ठो चॉकलेटवा आवत है लंबा लंबा उज्जर उज्जर, उहे हमहू बहिनी खात रहन। दखिनहा के लागे कि हमरे सब सिगरेट पियत है, सिगरेट हमरे सब पियब भला दादा। हाँ, हाँ, माँ, छोटकी भौजी सही कहा थी। ई दखिनहा भौजी ना आग लगावत ही अपने घर में आग। हाँ, हमरे सब कुछ नहीं करत रहन अम्मा, चॉकलेट खात रहन, चॉकलेट। तोका विश्वास बाटे हमरे सब सिगरेट पियब? उहे तो हम कही, हमरे घर के मेहरारू इतनी शरीफ हई, हाँ, हमार पतोह, हमार बिटिया सिगरेट कैसे पी सकत ही? ए सासू अम्मा, दखिनहा अपने घर से ना बहुत देखे जरा सुलगत ही कि कैसे सास पतोह नंदे सब मिलके ऐसे रहत ही अच्छे से। का ऐसन करी कि झगड़ा हुआ इनके घर में? आई झगड़ा लड़ावे, झगड़ा। रे दुलहिन, का बोलत बाटू झगड़ा लड़ावे? ई कुल हमरे नाई आवत है घर घर जाई झगड़ा लड़ावे, समझियो? जौन देखे ना उहे कहत है। अरे जातियो, हमरे घर के मेहरारून के कुछ बोले से पहिले ना सोच लेवा करा। हमरे घर के मेहरारू ई कुल मेर के नाई है, समझियो? अपने घरे नाई देखिए का खिचड़ी पाकत है, दूसरे घरे आई आग लगावे। ना जौन बोले तौन बोलियो, दोबारा अगर हमरे बिटिया पतोह के ऊपर ऐसन कोनो इल्जाम लगइबू ना तो हमसे बुरा केहू होई नाई, का जान लियो। अब मानो हमार बात, चाहे अब माई भखरे में जा तोहरे सब है, हमें का लेवे दिए के बाटे। हैं? हम तो जौन देखेन तौन कह दियन, विश्वास करो ना करो तोहरो लोग के मर्जी, उ तो एक न एक दिन पता ही चली जब ई कुल करत बाटी तब। ए बहिनी, तुम्हें सुबेरे जल्दी उठे के बा ना, खाना खाई लो, पढ़ाई के सोए जाओ, जा, जा। ठीक है अम्मा। हे बहिनी हे। का हो भौजी? अरे बहिनी, भुलाई गई जौन रतिया के बताए रहन, बतुआबू नहीं का फोनवा पे? अरे भौजी, भुलान नाई है, तू ही तो कह रहू अगवा अगवा तू चलू, पिछवा पिछवा हम आइब, तो हम अगवा अगवा चली थे, तू आओ पिछवा पिछवा। हाँ हाँ, हम तो कही कि भुलाई गए। चलो तब तो बतिया कराई दी हम। ठीक है भौजी, आओ आओ, पिछवा पिछवा आओ हमरे। चलो बहिनी, चलो। चलो करिया माई, तुम्हें बिगाड़ते है ना तो खूब अच्छे से बिगाड़ दी। हाँ, बदला तो लइके रहब। हमरे हाथ से पैसा छोरे रहे हो ना, हम भुलान नाई है। हाँ, वही का बदला ली थे तुम्हें हम। पढ़े के नाते लिए रही ना हमरे हाथ से पैसा। अब देखी तो कैसे पढ़ के कलेक्टराइन बनबू। बदरा में जैसे छेद होइगा बाटे, बुद्ध बुद्ध चुअत है। ई नाई कि करकराई के बरस दिए, खेत खरियान कुल भर जाए, इतना जरूरत बाटे धान के, पानी के। दिना भर हमें ये कपड़वे उतारत फैलावत बीतत है। हे जरी जात बाटे, घाम आए जात है तो लालच लागे लागत है कि ले जाई डाल दी, डाल दी, और जैसे डाल के अंदर जाए थे तैसे बरसे लागत है। हैं? ई दोनों जनी कहाँ जात ही? बहिनी का तो समझ में आवत है कि वह पढ़े जाती ही, लेकिन ई छोटकी उनके पिछवा पिछवा कहाँ जात बाटी? कहूँ दखिनहिया सही तो नाई कहत रही वही दिना कि इनके दोनों जनी बीड़ी पियत रही। वही दिना छोटकी कहतो रही कि बहिनी पियत रही बीड़ी। अब हमें कुछ डाउट लागत बाटे। एक काम करी थे, इनके दोनों जनी के पीछा करी थे, देखी का बात है। लागे बाटे फोनवा, बतुआव अब। अरे भौजी, का बतुआई? अच्छा, यहाँ ही दोनों जनी, ई तो बहिनी स्कूले जाता रही। अब समझ में आवत बाटे दाल में कुछ काला है। बोल ना भौजी, का बोली? अरे बोलती नहीं, नाम वाम अपन बताओ, बोलो हम तहार गर्लफ्रेंड बने चाहित है। यही पहले सुनी का बातचीत हुआ तो बाटे इनके सब में। का भौजी? हेलो, हाँ, हाँ, हम गुठला बोली थे। हाँ, ई हमरे भौजी का नंबर हुए, उन्हीं का हम नंद बोली थे, गुठला। हम आपके गर्लफ्रेंड बने चाहित है। अरे मैया रे मैया, ई कैसे बतुआत बाटी बहिनी? आ ई कुल का बोलत बाटी, गर्लफ्रेंड वर्लफ्रेंड? ए बहिनी, कुछ बोलो वोलो मत, डायरेक्ट बोल दियो I love you. आई ललकी का कहुआवत बाटी? ई तो जौन बोलवावत बाटी तो हमरे ये हमसे कहालिन। तो ई बहिनी का तो शादी ब्याह भइले नहीं बाटे, तो ई कैसे कहुआवत बाटी ललकी? अरे सुनो ना, I love you. अरे मोरे मैया, ई तो बोल दिहिस का जनी कैसे। अरे दादा रे दादा, अम्मा के हम बोलाए के लाग पड़ी। अब जाइत हम बोलाए के लइका आइत है, अम्मा को कुल देखाइत सुनाइत है कि बहिनी कौने लाइन पे जात बाटी, पटरी पर से इनका ट्रेन उतरी के बाटाई। अरे मार माई रे। ए बहिनी हे, वो बोलिन कि नाहीं बोलिन I love you to, हैं? बोलिन, बोलिन भौजी, बोलिन। आओ अम्मा आओ, चोरी चोरी हरियन से पहले सुन ले उनका सबका बतिया। ई ललकी का जनी कहाँ बहिनी के लइका आए बाटी खेतहरी में, आ देखो काव काव बोलुआवत बाटी, ये ललकी कुल करुआवत बा अम्मा। ए भौजी, कहा दिन कब मिलबू? अरे तो बोलो ना, बोल नहीं पावत बाटियो कि जब कहो तब मिले तैयार है हम। कहो, सुनत बाटियो ललकी जौन जौन बोलुआवत बाटी, उहे बोलत ही। देखो, देखो कैसन का जनी कैसे बतुआती। अम्मा धावा बोलाओ, बोलाओ अम्मा धावा बोलाओ। बताओ रे बड़की, एका छोटकी का तो हम बहुत सीधी समझत रहन। देखो ई कैसन अपने ही नंदिया का गलत रास्ते पे लइके आवत बाटी। मने ई बिटिया हमार अगर गलत करत तो कैसे ओका समझौती, बोलती, डटती, एक चाटा मारती, जब ये खुद ओका रास्ता देखावत ही ताव। अरे अम्मा, सीधी नाहीं तो नागिन निकलिस नागिन, जौन धीरे धीरे बहिनी का डसत बाटी। जल्दी रोक लियो ई कुल, नाहीं तो कौनो ऐसन दिन आई ना कि डस लियो और बहिनी निकल जइहैं। हाँ। अरे मोरे मैया, इतना जोर से मच्छर काट लिहिस, खेतहरिया में बड़ा भयंकर मच्छर बाटा है। अरे भौजी, पिछवा देखो अपने, पिछवा। खेतवा के मच्छरवा नहीं, घरा के मच्छरवा हो, मच्छरवा नहीं, मच्छरनिया हो, मच्छरनिया, यानी अम्मा। अरे सासू अम्मा, बड़की जीजी, तोहरे सब यहाँ? ई कुल का करावत है रे हमरे बिटियावा से? हाँ, ई कुल का करावत है? केसे ते बात करावत रहे? बोल, बोल, केसे बात करावत रहे? केसे बात? केहू से तो बात नाहीं करत रही बहिनी। केसे बात करत रही अम्मा? नाहीं, नाहीं, बिल्कुल नाहीं। अम्मा, तनी पीछे हटो, हमें अगवा जाए दो, ऐसे ये नाहीं बतइहैं। रुक जा, हम अपने हिसाब से कबलुआइत है। यहरे ना अम्मा तो। हाँ बड़की, मार का कबलुआ, मार का गोरहरकी का। अरे बड़की जीजी, बड़की जीजी, बस करो, बस करो, हम बताइत है, हम बताइत है बड़की जीजी, हमें ना मारो। बोल, बोल, केसे बात करवावत रहे? कौन लड़का रहा? हैं? कौन लड़का रहा? केसे I love you बोलवावत रहे बहिनी के? हैं? बोल, बोल। पहले, पहले बंद करो, मारब, मारब बंद करो बड़की जीजी, हम बताइत है, हम बताइत है बड़की जीजी। नाहीं मारित है, ले, ले, नाहीं मारित है, बोल, बोल ते केसे बात करावत रहे और काहे बहिनी के गलत रास्ते पे लेके आवत है, बोल। ओ हमरे गाँव का लड़का रहा, हमरे लगे कहिए से नंबर रहा, तो वही से हम बहिनी के सेटिंग करवावत रहन। तूसे बहिनी कही है कि हमार भौजी हो कोनो लड़का से सेटिंग कराई दियो? नाहीं बड़की भौजी, हम नाहीं कुछ कहे ना भौजी से, हम नाहीं कहे ना। ललका भौजी बोली है कि स्कूल में पढ़त लिखत हो, कोनो लड़का लड़का पटाए हो कि नाहीं? तो हम कहेन नाहीं, हम नाहीं पटाए है। तब का कही कि हम पटवाई दिया भाई? हाँ, हाँ, भौजी कही कि कैसन में तू स्कूल जात बाटू जौन तू लड़का नाहीं पटाए पायू, लड़का नाहीं पटायू। तो हम कहेन हमरे नाहीं आवत है, तो कही हम बताइब, हम सिखाइब, बिहान चलियो पढ़े के बहाना, हम तोरे पीछे पीछे आइब तो हम तोर बात कराइब, तोर बॉयफ्रेंड बनवाई देबा हम। तू तोर भौजी कही तो तू तैयार होइ गई। तोरे दिमकवा में गू गोबर गोड़ा बाटे, तोरे अक्कल बुद्धि बा नहीं का? हैं? पढ़े लिखे के उम्र में तुहे बॉयफ्रेंड चाही? सेटिंग करबू कोनो लवंडा से, हम कराई दी तोहार सेटिंग। पढ़ाई लिखाई छोड़ा के कमरा में बंद करवाई दियब, समझू कि नहीं? इतनी बड़ी होई गई, तोहरे दिमाग में गू गोड़ा बाटे का? अक्कल नहीं बा तोहरे? का सही बा हमरे लिए, का गलत बाटे? बड़की भौजी, हमें माफ कइ दियो, हमसे गलती होइ गई। आज तक हम ऐसन कौनो काम नहीं किए भौजी। ई ललका भौजी हमें कुल सिखावत रही। अच्छा, ई बताओ तू बहिनी, वही दिना दकिना भौजी आए रही, कहत रही तोहरे दुनू जनी सिगरेट पियत रही, तो ई गलत बात बा कि सही बात बा? ई बताओ। अब बोल गुठली, ई गलत बात बा कि सही बात बा? हाँ, ओई दिना ओका तो हमरे सब एतना फटकारन बोलेन, हमरे सब नाहीं जानत रहन कि तोहरे सब जनी ई करम करत बाटिउ। अम्मा, अम्मा, बड़की भौजी, दकिना भौजी जौन ओई दिना कहत रहीन, कुल सही कहत रहीन। ई बीड़ी, बीड़ी नाहीं, सिगरेट, सिगरेट पिए के ललका भौजी कहत रहीन कि पियो, एसे विटामिन मिली, तोहरे चेहरे पे ना निखार आई, गोरार होई जाबू, मोटाई जाबू, हमरे खान सुंदर होई जाबू। तो हमें भी सुंदर बने के रहा, गोरार बने के रहा, वही के लालच में, बड़की भौजी, हम पिए लाग रहेन सिगरेट। कहा, ललका, विटामिन मिलत है वसे? रुक जा, तुम्हें हम बड़का विटामिन दिलाई दीत है। हमेशा, हमेशा के लिए तू गोरहर होई जाबू। क्रीम, पाउडर, लाली, लिपस्टिक के जरूरते नहीं पड़ी, इतना अच्छा तोहार हम मेकअप कइ देब ताऊ। अरे हमार बड़की जीजी, मोर बड़की जीजी, हमें माफ कइ दियो, हमें माफ कइ दियो हमार जीजी, हमें ना मारो, ना मारो। हे छोटकी दुल्हनिया, का हमार बिटिया बिगाड़े रही तोरे? हैं? का बिगाड़े रही? बोल, का बिगाड़े रही? जौन इतना ते गलत गलत ओका शिक्षा दियत रहे, हैं? बोल, इतनी सीधी सादी हमरे बिटिया के तू गलत रास्ते पे लेके आवत रहियो, हैं? ई कुल हम नाई सिखाए है अपने बिटिया के, समझियो? इतना तोहरे लोग के दुख तकलीफ होत रहा, हम ई नाई सिखाए है कि भौजाई हो, बहिनी हो, गोड़ हाथ ना छुई छाऊ, तू नंद हो, तोहार पद ऊंच बाटे, कभो नहीं। इतना बीमार धीमार रहत रहियो, गोड़ हाथ कुल करत रही, खाना तक तुहे सान सान खियाए बा, आ तू गलत रास्ता ओका सिखावत रहियो, तनिको भर तोहरे लाज नाई आए, हैं? चुल्लू भर पानी में डूब के मर जाए चाहे सस भौजाइन का। हाँ, ई तो हम पूछबे नाई किहन कि ते काहे ऐसे किए है, हैं? बोल, का बिगाड़े रही, का बिगाड़े रही बहिनी जौन ते इतना गंदा काम काम घटिया किए है? बोल, काहे ते गलत रास्ते पे लेके आए है बहिनी के? बोल। अम्मा, ए हमार सासू अम्मा, हमें माफ कइ दियो। बड़की जिज्जी, हमें माफ कइ दियो। हमें ऐसे नाई करे के रहा। हम बदले के आग में जल गए रहन। ओई दिना जब 5000 मांगे रहन सड़िया खरती कि दे दो, हमरे साड़ी नाई बाटे अम्मा। वही बिचवा में आई गई रही बहिनी ना कि हमें फीस भरे के बाटे, हमें पैसा दे दे अम्मा। तू हमें देवे के बजाय तू एन्ने दे दे, ये छोड़ के लेके चली गई। वही का हम बदला लेत रहन कि ये पढ़ाई के नाते हमार कुल पैसा छोड़ ले गई है ना, हमें साड़ी नाई मिला, हमें मेकअप नाई मिला, तो वही का हम बदला लेत रहन कि हम तुम्हें गलत रास्ते पे लेके आइब, अब पढ़े नाई देबे हम तुम्हें, पढ़ाई के नाते पैसा छोड़ लिए रही ना, तो हम पढ़े नाई देब। राम जी, बाप रे दादा, तू बदला लेत रहिउ, दुश्मनी अदा करत रहिउ दादा। तोरे मेकअपवा से ना ओकर ज्यादा जरूरी रहा पढ़ैया का, फीसिया भरे का। त अम्मा दे दी तो का तू बदला लेबू? तुहे फिर मिलत नाई, हैं? इतनी अच्छी खासी बिटिया का तू गलत रास्ता सिखावत रहिउ। हम अपने किए पे बहुत शर्मिंदा है। हमरे घर का बहिन बिटिया रही, हमें ऐसे नाई करे के रहा। हम बिना कुछ सोचे समझे हम ई कुल कई दियन। हमें सोचे के रहा कि ऐसे कुल सिखाई, बिहान हमरे ही घर के बदनामी होई, आगे चल के हमरे ही सबके लड़का बच्चन के भी होई है तो तकलीफ होई। हमें माफ कर दो जीजी, हमरे अक्कल नाई रहा। हरियन तू काहे खड़ी बाटू? ये हरियन आओ, आए हरियन, तू हरियन आओ, पढ़े जाती हूँ ना, 10वीं में है ना, 10वीं में तोहरे अक्कल नाई बाटे कि काव सही बा तोहरे लिए, काव गलत बाटे। ऐसे के और बहकाई तो बहक जाबू। बोलो, ई बहक जाबू बहिनी। आज घरे ही में रहा पता चल गए, बिहान के बाहरे के मनई केउ रही तुहे ऐसे बहकाई तो बहक जाबू हो। भौजी सॉरी, बड़की भौजी सॉरी, नाई हमार दिमाग काम की, हमें तनिको भर रत्ती भर नाई समझ में आए कि भौजी हमरे साथे गलत करिए। कान पकड़ के उठो बैठो, उठो बैठो और माफी मांगो कि ऐसन गलती कभो नाई करबै, केहू बहकावा में हम नाई आई। सॉरी भौजी। बस करो बस, कान खोल के सुन ले बहिनी, चाहे घर के मनई रहिए चाहे बाहरे के मनई रहिए, कौनो भी तुम्हें बात गलत लागी तुरंत आए के हमसे चाहे अपने अम्मा से कहो, ठीक है? ठीक है भौजी। अभी ही रहे का विचार बाटे तोहार कि चलबू घरा, हाँ, कि देखइबू चार मनई का कि हम का का करी थे? नहीं अम्मा, चली थे। चला, चला, आज तोहरे भतारे लगे फोन लगाई थे, बोली थे कि ऐसे ऐसे तोहार मेहरारू करत ही, अब का करी, एन्ने राखी कि भेज दी नैहरे? नहीं अम्मा, नहीं, ओन्ने ना बताओ, नहीं तो हमें मार डरिए। अम्मा, हमें मार डरिए हुए। हम कहा थी ना, आइंदा ऐसन गलती नहीं करबे अम्मा, जैसे कहबू वैसे रहब, वैसे करब। उनसे ना कहो अम्मा, हाथ जोड़ी थे, माफी मांगी थे अम्मा, हमसे गलती हो गए। ठीक है, ठीक है, जितना बोलत बाटू ना तो माफ कर दी थे, लेकिन आखिरी, आखिरी और पहिला गलती है तहार, तब माफ कर दी थे। आइंदा ऐसन कोनो गलती किहू ना तो हमसे बुरा के होई नहीं, फिर भुलाए जाऊ ससुरार का रास्ता, वहीं जाऊ नैहरे में रहियो। नहीं करब अम्मा, कुछ नहीं करबे, कुछ नहीं करब अम्मा, चलो। चला, अब उठो घरे चला।